बेइज्जतिये करबे बियाह बनता है। हाँ। बेइज्जतिया है। अब ये तो भाई हम तो काम हट जा। सब भैया, कल तक हमारा बियाह तोड़वाबा तो तू हट जा। हट जा। अब ये बेटा, यो साला इज्जत बेइज्जती करवा, तुम कहा दे सारे गड़ैया। सुना, अब ये जेका फंसाए रहे, उनके पतोह हमारे भैया फंसाए रहे। अब पड़ोसन का मामला है, ठीक है? छुपाव ना चाहिए, करा चाहिए ना करा। तू आया, हम असलियत, असलियत बताओ, असलियत बताओ। बतावा ले, ई तो पपीतवा जो ना पपीती होइ गया। आया, तीन ठे ऊख रखाए कि झगड़ा लगावे के बरे ऊख रखाए दे यहाँ। अब है ने पाती होती तूर के सब देखत है, कुल गाड़ा खराब होइ जात है। हैं? अब देखा, ई फूल केतना बढ़िया। के फोन आई जो है। रात के कुछ करे लागत फोन। हेलो। हाँ, हेलो। हाँ भैया, जय राम जी। जय राम जी की, जय राम जी की। और का हाल है? ठीक है भैया, जौन आप कहत रहेन लड़कवा खातिर, लड़कवा आया है? हाँ, लड़कवा तो आज 3 दिन आए बा। अच्छा भैया। तो कैसे करबे? तो भैया बस आ जाए, आ जाए, तैयार ही हम। तो आइ जा, कौनो दिक्कत तो है नहीं भाई। हाँ यार भैया, तैयार है, सोचे थे यार लड़कवा देख ले। आवा देख लिया, दिन भर ही लगते होइ जाए, जौन कुछ होए भाई, हमार तो है आमने सामने बात होइ जाए। हाँ, हाँ। हैं? हाँ, ये तो बहुत चाहते हैं भैया। ये लगते ना बता। हाँ, ये लगते होते तैयार ही भैया, हम खाना पीना खा के तैयार ही, कपड़ों पहन के ही। कै जने हो भैया? अरे, कम से कम पाँच जने आओ। चला ठीक है, जैसे मान लो भाई पूछ ले, कौनो इंतजाम से रहा कि का वैसे बच्चों से मुंह डुलावे। नहीं भैया, बहुत ज्यादा नहीं देखा, आपो के भाई ज्यादा लोड न कर जाता है। ठीक है, फिर आवा, हम चलते हैं, दुआरे मिलब। ठीक भैया, ठीक। हाँ, जय राम। जय राम। चलिए, देखी दुनिया की पोरा। मंगल, ए मंगलवा, दुल्हनिया, ए का करता है चूल्हा मायन हन, कौनो मतलब ना बा, गोहरायत ना सुनते न। फोन आ रहा। का ठीक है बाबू? अरे वही ओका अनुजवा के देखुआ रवैया। रोजे देखुआ रहे आवत है। उबिया, या एक हजार ले हम। एको सेट होत है। अरे अब सेट होए कि ना होए भाई, फोन कह रहे हैं, कहन कि हम आवत है भाई, तत्काल देख लेते ही। तो तू सब खटिया उटिया बिछावा, हम तही रान पड़ोसी सबको देख के कही देई। हाँ, तू नेवता दे मांगे, हाँ, नेवता दे दे कुल बस। चाहे कुछ होए सिस्टम आगे, चाहे ना। हम कहते ही खाए वाला नेवता ना हो, दो चार मनई, पाँच मनई होए ही हैं, चार मनई हमारे दुआरे ना रहे के चाही। ए बाबू, हमार बात मान लेते, हरदम मनई बटोरत रहा, ना सेट होत रहा, अब की मनई ना बटोरता के जान सेट होइ जाए। अरे बाद में सुनिए, तो ये कहीं जाते हैं, सहेज दे, आई है, चाहे जी नहीं आई है। चला ठीक है, इनके कह दे, अपन मन के तसल्ली कर ली बस। भाई तसल्ली नहीं कह दे, आखिरी लड़के की शादी है तो बताओ, तसल्ली की बात करता। आज करत करत 5-6 साल देखवारी न होत बा ओकर। अरे हो जाए, जहाँ पता हो, वहाँ होए। चला ठीक है, हम खटिया सटिया लगा देते हैं, जा जेकर मन का बुलावा। जाते बुला के ले आओ। चल ला, चला, एक करी है अपने मनई के चादर उदर, चादर उदर ला बिछा दे, हमारे खटिया फटाक से। सुने हैं, कभी जा, चादर निकाल ला, हम खटिया लगाओ ते, जा। जा। नक्षेद, हाँ हो। हाँ काका। कहाँ गए? कहाँ गड़वा ताई दाई लावा है? अरे यार, वही हमरे जो देखुआर आवत हैं, और आवत कह दे 2 मिनट बरे चलाई हैं। ठीक है काका, ठीक है। हैं? अगर वो ना पहुँचे पाए, हम खुदे आवत ही। ठीक है, अगर वो ना ही है, मान ला जितने टाइम पर तू आई जाए। ठीक, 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 हम चल। चलते ही देखे बे, ढेर काम बा हमरे। ठीक है, ठीक है, चला हम आवत ही। जय हिंद चला, अगर से मिले तो फिर। नहीं, हिंद चला, हाँ, हिंद चला। हाँ, फिर लड़के। अरे घर देखात है, चला वहीं पूछ लीन जाए। गुरहुआ हो, ए गुरहुआ। का हो काका? तो आवा यार, हम का दुपहरी में परेशान है काका तो हूँ? दुपहरी में परेशान का हो, वैसा है हाँ। कि वो मेरा नीचे देखुआर आवत है, पता नहीं 2 मिनट के आ जाता दुअरवा। का यार काका, कितना दिखवा रही है तोरे नुजुआ का? का भा? अबे तक की भैंस बिचाई हो इतनी। अरे यार, अब का करी, उ सार के पसंदे ना होता, तब ओकर जे ये ओकर नकारब थोड़ो हम। चला ठीक है। हाँ, आ जा 2 मिनट। चला ठीक है, आप बताइए भाई। ठीक है, चली। चला ठीक। अरे लौटू भैया, वहीं सब आ जइहें, देखुआ अरुआ, तब तोहार बिस्तरा लागे। अरे आवत ही का आदमी, कितना चिल्लात है तू। भर के धई देबू तुरंते टरंकी में से लागे कावे न जानती है, चौथे दिन देखुआर आवत आ घर। तो का करी, ऐसे छितराए रही, कुल बहाए रही का? बिछवावा जल्दी से भाई, आज पहुँच जाइए तो नहीं है, नहीं तू सामने। देर होत है, तोरे बापू के देर होई लागत। अरे हम कहा थे, वो कह दिए तो कह छुट्टी पावा, जौन करे का तो का। जैसे लागत है सेटे होई जाए। बापू ना, तो हाँ, जो बकता ऐसे रहा, नवे होइया रहे, तबो न होए। हाँ, हम चाही थी कि तोरे भाई के बियाहवे ना होए। खराब करत। का जानी कौन हमका लाभ मिलत है। फटाक से बिछा दिया बस, आप जौन काम आपको करे, नहीं भाई बाबू यहीं थे घर में, यहीं कतौ से। अबे आए तो ना यहाँ बाबू, जौन बर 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 करे यहाँ तू। इस तो हवा चलती है, उड़ उड़ जाता है बार बार। का हो भैया, मोतीलाल का घर कौन आ? भैया, अगवा से दूसर का नंबर घर है, नहीं क्या है? अच्छा। हाँ, चला मुँह होते ही, जानते कहाँ जाता है, चला। चला आवा। चला, चला। बाबू। हाँ भैया। यही घर है यार, लागत है। हाँ, लागत है, ये घर है, आता है। चला, उतरा। घरा ओरा त ठीके ठाक देखात है, मनइये अब देखा कैसे यहाँ। अब घर देखम ठीके ठाक देखात है। हाँ, चला, अब हुआँ देखा जाए। चला देख। अब सब कुछ यहीं नेड़े थोड़ के होइए, पहले हुआँ देखा जाए ना। सही है। चला। चला। बाबू। हाँ भैया। हमका लागत है हमसे तोसी पहले देखो रो, एक पहुँचियन का? चुप सारे, अबे मार दे तमाचा। ठहर खाई जाबे। यहाँ नया अंट संट बोलत आते हैं। बाबू, जब देखा तब हमका मारे धमकी देत रहत है, नई रिश्तेदारी हो जाए, यूं मारे जाता है। अरे भाई, उनके चार ठो रिश्तेदार आए हैं, वो बैठिए ना हुआँ आए के। हमका दो तीन चार मनई बैठा देखात, हम कहे आइ गए का पार्टी का। अरे तो का बैठा न रहे, का खड़ा रहिए का? हमेशा उहे धमकी देत रहत। चला। चलाओ चली। का यार, कितना बार तोरे बाबू बोलावत हन यार। का करबे, हम बाबू से गए बिया सारे एक नौकरी रिश्ता लाहत ही है, न कुछ बिया, मतलब को जान ले कि हम पानी पिया पिया तो पिया यही के जान ले। हाँ यार, देखा था हम परेशान है, जब देखा तब पहुंचा रही हैं। मारे निपोरा कह दिए। भैया जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया। हाँ, ये जय राम भैया। बैठा, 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 काका बैठा। बैठा बाबू। बैठा। आप इधर बैठ जाए हमारी कुर्सी पे। भैया आओ, बैठा। आओ, आओ। बैठा भैया। बैठा। और फिर सब ठीक ठाक बा? सब ठीक है भैया, कहाँ तही? हाँ। कहाँ गए घर मालिक? कहाँ मनई गिने यार। मनई गिने? हाँ। का धान वान लागत है का? धान नहीं लागत है, यही देखवरिये बरे यार। अरे यार, दो चार जने तू आया, दो चार जने हमरो कह दिए चाहिए। अरे यार, वो तो ऐसे कहे हम अचक गए, हम कहे धान वान लागत है। नहीं यार। दोबारे बोला कि धान लगावत है। गाली आया, वे उठे हुई हैं। अच्छा। का जाने कहाँ चला गया थे, इसे पता लगा, लागत है कि बयाना दे गए हों केहू का। हाँ, वही हार गए। जय राम काका। जय राम, जय राम, जय राम। बैठा। बाबू बैठा, ये बैठा। जय राम। ठीक है। बैठा बतला आप। भैया तू बैठा रहो। बैठा। बैठा, तैया हम पीछे बैठे। पूछत पूछत आया हो गया। अरे काका, बहुत परेशान हो गए, रास्ता उस्ता आज जानता, आजकल का रास्ता बहुत खराब हो गया है। हाँ, खराब हो गया है, बरसात महीने बरसात के महीने बाद चकरोट काट काट सब देखत है, छाँट के धान लगा लेता है, बड़ी परेशानी बा। तो का फिर कैसे बात होई? अब बात कैसे होए काका, लड़के बुलाओ भाई, देखा जाए, हाँ, कोई बातचीत होए। भाई लड़के बुलावे करे, बिना लड़के देखे कैसे बात हाँ, होए? बात भैया। हाँ, हाँ। हम कहा था भैया, अपन लड़के सड़के देख लेता, फिर पानी सानी पिए के मंगाई। आराम से। देखा भाई, ऐसा है कि जानता है, पहले देख ताक लिया, सब बातचीत हो जाए। पानी तो घर ही में बा, का पानी के तो अंत बा। हाँ, ठीक है यार। जैसे आपके एक नियम होए काका। नहीं, नियम ऐसे ना है कि हम देखा, पहले बातचीत हो जाए, फिर पानी बोना हो, जम जम हो। अरे भाई, हाँ यार, भैया जानता है कि नलका झुरा के पानी पिया पिया भाई। कम से कम हम सोचते हैं। पानी नहीं आया। देखो यार, आवत, आवत। हाँ यार। अरे इनका लड़का है, का है, जब भैया, नलका नहीं मान, नलका देखा तो हम समझ से उलझल थे। कहो बाबू। हाँ भाई। कहा तहाँ रे, पानी पियो पियो तो हमार नलका सुखाई, एके मतलब लड़कियों में कोनो पया है का? भैया हो, ए, बहुत जना। हाँ, बतिया सुना यार, ई सब चुपौलिया जिन बतला, मतलब इतना लड़किया अच्छा बा कि वठन का लड़की मिलत नाई बाटी। यार भैया, तू ऐसे कहबे अगर तो देखुआ रहा है कि लौट जइहे यार, हम सब इतनी दूर से आए, कहा तहाँ नलका सुखाई के पानी पियो पियो, तो का मतलब करी? कोनो पै रही हुए। अब लड़की आवे सामने बात होए भाई, लड़की के ऊपर सब बस भाई हमारे पसंद ही नहीं करत। अच्छा। कै जने आयन भैया अबे तक देखे? सुध तो ना रे बाबू, कै जने आइ गए होइहैं। अब की ये पचौना है। काहे तो आए भाई, तोर्रम खाना का, ओका क्यों ना पसंद करे? अरे नीक है, ऊ पसंद, ऊ रही के पसंद करत है, भैया हमार। अच्छा ठीक है, फिर आगे कार्यक्रम बढ़ाओ भाई, कैसे करबे, हाँ, का करबे? कहते कहाँ बाटे? ए अनुज, बुलाओ लड़के को भाई। आओ अपने उनका भाभी के लिए आए, आओ। आवत हाँ, आवत हाँ, आवत हाँ, सब वही घर में ओलिया रहत हैं, जानत है, गर्मी के मौसम है। अरे भाई। हाँ, कूलर का हवा लेत हाँ, तो कहाँ से सुने? देखा भैया। हाँ, बताओ काका। जय जने आए, जौन बातचीत भय, वो हिसाब से बात कर ले, अपन पहले लड़किया पसंद हो जाए, फिर आगे अरे, पहले देख देखवारी होला कि हमका लागत मोनो करबे का? नहीं, मोइन ना करब, हमको कुछ चाहिए ना। चाहिए यार इनके भैया। देख ले। हाँ, हाँ। बैठा हुआ, हम पिछुआ बैठू नहीं, तू बैठा। वो कामो नहीं करे देता, डिस्टर्ब करता रहता है यार। हाँ। बैठा। चल रटो। पानी वानी ले आई का? जयराम भैया। ठीक है, ठीक है। पानी उनी रुक जा, कंफर्म हो जाए। बहुत सनकी लागत है। लड़कवा ये या। पढ़े ओढ़े हा? पढ़े हा? कितना चाहिए पढ़ाई? कितना तक पढ़े हा? पढ़ाई बारे में कम पूछा, ज्यादा ठीक है। जितना पढ़े हो गाँव तो है, ना पढ़े। खेती बाड़ी कर लेते हैं? खेती बाड़ी कर लेते हैं? चुप रहा यार, खेती बाड़ी काम करबे, पढ़े के बरे, मतलब? यार, ना उल्टा चलता है, ना सीधा चलता है। देखा, ऊट पटांग बात ना करा, ठीक है, जौन काम है, वो करा चुपचाप। तो काव करी, बताओ, का पूछी? देखे आवा लड़का, अगर सब ठीक ठाक हो, ठीक है, अगर समझ में आओ तो ठीक है। फालतू में बात बात नहीं करते हैं, ठीक है? अच्छा। लड़कियों की बोलिए भाषा से हमका समझ नहीं आवता। नहीं, बोली हमारा बहुत सही है, ठीक है? कॉलेज में ऐसे चला सिस्टम। देखा, ऐसा है, अभी सब दिखाता है यहाँ वैसे। नहीं, देखा, बड़े स्कूल पढ़त हाँ, बड़ी बात करबे करिए। बिल्कुल, वह सब चीज ये देखा, ये सब तो इनके पकड़ ही नहीं पाते। देखा काका, साफ साफ हम आपसे बतावत ही। अगुआ हमसे जौन हिसाब से बताएन भाई, घरो ठीक ठाक दिखाता है, ठीक है, लड़के जौन बा जैसे बा। लेकिन हम आप उहे हमका खुल के रच के बता देता, देन लेन का करबे, कैसे करबे, जना हमहू अपने घरे जाए। अच्छा, चला गाड़ी घोड़ा के बात छोड़ दे, मान ले, न देबे, पैसे न देबे, जैसे कुछ तू यार गटई उटई तो देबे करबे। हाँ। हैं? हैं? गटई उटई तो देबे करबे। पर देखा वहाँ। अब काका हम कैसे बताई कि काव देबे, काव न देब, जितना हो सके हम अपने पूरा देख प्रयास करब। देखा भाई, अब गहना गुरिया में कहबे तो तोरे बहिनी के ना गोड़वा से लाई मुड़वा ताई लाद दे। अरे जती, 1 रुपया के शिकायत ना मिले। धोती, साया, ब्लाउज उनका पहिराइन के ना परे। तब का पहिरिए भैया? गहना, गहना। अरे चुप रहा पहले, अच्छा ही बतावा सब जने। गजर गजर करे, आज चार मने बर देखावा है, एक अक्के कहि दो, तो कहीं कावा पहिनाए है, काहे बरे कमावा जाता है? अरे बड़ी बन जानी ऊपर कह दे, का छोट कह दे है, अत्यो टारत रहते। मार मार दिमाग ठारू कर दे, चार मने बर देखावा है। अरे यार, चुप रहा यार, बेइज्जती जा भाई, तू जा यार, लड़कियां हैं अपने मर्जी से पहनी है यार। तू बाप है, भाग यहाँ से मार। आ गया भाई, मुरा भाई। हरदम टुपुर टुपुर करता है। मुरा यार। अरे भाई, ये लड़कियां हैं। बड़ा मेहरारू लड़कियां होता तो हम ना डरते यार। हमारे काका। हाँ? भाई, या चुपचाप नहीं मार के गिरा दे तो। बिगड़ाला का? चला, सब समझदार देखा है। ऐसा। अरे, तुम समझे चाहे पहना ओढ़ा दे, चार मने अरे, जब रहा भाई। का सोचिए आदमी? जब रहा। शांत रहा, शांत रहा, तू हम ना बोल, ना बोला भाई, ना जिन बोला, देखा भाई। बोले खराब है, लगना बोला। हाईवे स्कूल में पढ़ा था, थोड़ा दिमाग गरम था, देख। हाईवे स्कूल में? हाँ, मतलब बड़वार स्कूल। हैप्पी, हैप्पी मतलब बड़वार। हैप्पी बड़वार, दो तीन तल्ला का है। अच्छा, अच्छा। जब बाप इतना पढ़ा है, तो हमका लगता है बेटवा। अरे यार, का तू हमका नवा लट समझता है? अरे, अरे, बाप एक नंबरी, तो बेटवा 10 नंबरी। पहिला मैथ होए, इंग्लिश होए, कौनो भी होए, साइंस में कौनो अरे भाई, जब कमजोर हो तो खुले आम घात वाला। चेतावनी दे, पूछ ले कौनो सवाल। अच्छा, कहाँ तक पढ़े आप, पहले बतावा। बात रहा एकदम तू पूछा सवाल, हम देब जवाब तो का। पूछ ले भैया, पूछ ले। पूछ ले, हमको लागत तुझे खुदे पढ़ा लिखा ना यहाँ। अरे यार, ऐसी बात ना है ना भैया। तब काहे ना पूछा था, ऐसी बात ना है ना तो। पूछ देख ले, बाकी जितना कुछ कहा जाता है भैया। ये बतावा। पूछ ले। कहो भैया, हाँ, बताओ, बताओ। जोड़ घटा गुणा भाग आवत है? देखा, गदेला वाला सवाल हमसे ना पूछा। अच्छा, ये एक बात बतावा, तू आपे बहिन बियाहबे कि इनका हुआँ लई जाबे अपने घरे, कौनो दिक्कत होए ना? मान ले, आप जोड़ घटाओ, यहाँ पर हम पूछे, मान ले कुछ लावे के बाद हर हिसाब करे जानत हन कि ना जानते, मान ले कुछ महंगाई कम ज्यादा लागे तो। अरे गदेला वाला सवाल ना होए भैया, बहुत तगड़ा सवाल है। हमका जोड़ घटा बताई तो का, का खा गा घा सुनाई, ABCD, मतलब बेइज्जती करावत है, काम 10 साल पहले पढ़। अरे भैया, ये बेइज्जती वाली सवाल ना हो तो हम समझ ना पाए हम का कहे। ना बात ना कर हमसे, तू अपन बतला, बाबू बतला तू यार। अरे यार, जब तोहरे सब मारा बतलाए पाए तो सब सीधी बात भैया, बियाहवा करबे कि नहीं? बियाहवा करबे करब काका, लेकिन एक ही बतावा, पहले निर्णय करा, का लेबे देबे। हाँ, तो सब भाई भाई बता देता, हाँ, बतावा। अब तू मुँह खोलावत है, खोलावत है, हाँ। खोलावत है। एका घड़ी, हाँ। चैन, हाँ। छेगड़ी, ऊ। छेगड़ी? सिकड़ी, सिकड़ी। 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 हाँ, और मतलब इतना सामान और चार चक्का में जौन है, आटके आटके बढ़िया गाड़ी कौनो दे, जौन हो, फुल AC रहा एकदम। हाँ, पूरा परिवार बैठ के आई। हाँ, और कुछ? बाकी तो उनका अब काय मांगत मांगत की तो तोहार मर्जी से इतना का। मतलब नॉर्मल बताओ। लिखवावे का था? घर और ना हम समझत है। भाई। ये बतावा, मालिक क्या है भैया? मालिक यही है यार, किसी बतलाता है तू? मालिक ये है। हाँ। मांगतू हा और अरे यार, अनसन सवाले करता हाँ। इनका बियाह शादी ये ना होते तो हम इनके करे के पड़त। देखा, हम मालिक क्या बरे बनाई कि सारी बात हम सब कह रही थे। ओकरे बाद मालिक हो जात। हाँ, सब करे कम का है। मतलब सारी बात कइ लेत है, मालिक बाद में होइ जात है। हाँ, काम दुल्हा के बड़काऊ लागी। अच्छा। दुल्हनी के बड़काऊ लागी। कतौ काम फंस जाए बीच में तो का होई? काम फंस जाए जो ना नहीं। अबे तो बिचवा बिचवा कुचुर कुचुर बहुत बोलत, यहाँ देखा जुबान एकदम ठप होइ गया है। हाँ भाई, वो ना बोलते हैं, वो बोलते हैं, मतलब दिखा हम कहा था, सब केहू बोलता है, यहाँ तक हम आपन जुबान बंद करे का तो बोल दे भाई। कौन जरूरत यहाँ कैंची के नाप कचर कचर करत रहा है? तुहू बोल दे भाई, कई बेर कसर रहा है। हम तो सुनत ही, हम देखत ही। जौन होए बोल दे भाई, सल धज के आई है। देवर आटे। हाँ। और तो का करी, माटी लपेट के आई का, देखा के देहा जात जनवा जाए, एक चार महीने रास्ता में देखावत आवत यहाँ भाई। हम का देखावत आवत ही? अब चाहे जो बहुत मर्जी आटे भाई, अब लड़की का बोल दे कुछ ना, तुम बोल। भौजाई है। ऐसा है। अच्छा, भौजाई पढ़े लिखे है लड़कियों, लेकिन बोलत कैसे है, देखा। अरे, तो पढ़ाई लिखा तो आजकल समय के हिसाब से बहुत सही बोलते हैं। ये पढ़ा लिखा अनपढ़ है, हमका लागत है। मऊ के लागत। अच्छी बात ना है ना। स्कूले नहीं गया है। हमका ई बतावा, कहे पाँच जने आवत ही पता लागी, हमारे चार जने कहे लड़की एक नहीं लिया है, फिर अरे यार, घर में छोड़त बाटे। उल्टा बात करता है यार, ऐसा होत का तो का? पहले हम सब आउब देखब, खरपुर करब कि पहले लड़की के लिए आए ही? हाँ यार, लड़की के लिए आओ तो आपका घर बुआ। तो लड़की ना पसंद आए तो? अब मान ला हमका सबका भाई आए, लड़के ना पसंद आवत तो? हाँ, तो लड़के तोरे सामने बैठा बा। अरे जिन करा यार, तू जिन करा। अरे बैठा, अरे बाबा, रिश्ता हमका अरे बैठ, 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 यार, बैठ, बैठ, यार। यह देख ले। अपना डस्टर चर चर का साले मुहारे पे खड़ी करी। तो समझाओ, समझाओ, समझाओ। नहीं करता यार। बेइज्जती करावत है। जानता है? खोपड़ी खराब कर। वह बात है। ड्रामा कर। वैसे तासा के बताइए यार, ड्रामा नहीं। ना कर पाए। ये सहूरे 20 किलो बतासा सब खाए खाए चला गया। हमारे तो अभी आना इस दबा। पता है कितना कॉलेज लड़की हमारे पीछे पड़े हैं, नहीं करे काम करते, रीति रिवाज से करे, थोड़ा सामाजिक माहौल जैसे बना हो तो शादी हो, बक, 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 ना हो। भैया तू जिन बोला, हाँ। बाबू वहाँ बोले करे ना। चुप रहा, चुप रहा। झट बनावत है। मुँह ना खुलवाओ, मैं बता देते। लड़कियाँ सड़कियाँ बोलते नहीं, जितना तू बोला था। कौन चोरी छिनार के जौन तोरा मुँह खोल दे तू? तू नहीं करे, हम करे छिनारा, बस। हम करे छिनारा। साले चुप रहते हैं। हम छिनारा करे। ये बताओ, जब लड़का के आप ही इज्जत नहीं करत। अरे इज्जत करत है, लेकिन ये मूड एक थोड़ा गरम आया है, अभी स्कूल में पढ़ता है, मतलब थोड़ा दिक्कत है भाई। रही बात, देखा, चोरी छिनारा के जमाना उहे चलत बा, अब वही क्यों बा ना सही, समझे? मतलब चोरी छिनारा करे यहाँ का तू मानता है? अरे, देखा, हम देखा, कहाँ से गदेला देखा, रहे, साफ साफ बताओ बे, साफ साफ बताओ बे, चोरी, सुना पहले, साफ साफ चोरी छिनारा के बात बताओ बे हम। हमका चाहे रिश्ता करा चाहे ना करा, देखा। अरे यार, लेकिन ये सब ढकी मुनी बात रहा था। करा तही, हमरे बापो करे रहे, ठीक है? सुना, अब ये जेका फंसाए रहे, उनके पतोह हमारे भैया फंसाए रहे। अब पड़ोसन का मामला है, ठीक है? छुपाव ना चाहिए, करा चाहे ना करा। तो हम असलियत, असलियत बताओ, असलियत बताओ। बढ़िया बाबू, हैं? करे क्या करे? आवा चली, हियाँ कुछ ना होई। चला जा। आवा चली घरे। कहो बाबू। चला। कसम, तू जोन दो चार तमाचा मारे, कसम खा तू। हाँ। कसम खा या जमीन में कसम खा, चटकी, चटकी लग नहीं। का कसम खाई? करा चटकी लग नहीं फंसाए रे। हाँ, काहे खोला था? चटकी लग। तू चंपक नहीं फंसाए। हम ना जा, कसम खा तू, चंपक नहीं फंसाए रे। करा तू। कौन कसम खिया का तू? तू कहाँ चंपक नहीं फंसाए रे? आए, आए, चला, चला, उठा। चला, चला, हम बैठे, हम लेकर आ रहे हैं। मुँह देख दबा दे, अब चली। चला, उठा। सब खोल दे, जौन परी बनाई रही, वो खोल दे। चला, चली। चला, चला भाई। हमनी ना करा, ठीक करा, कहीं रिश्ता ना करा। करा, इनके ना ना करा। बावन से जनी भगा के लाई ले, बस। हाँ, तू है करबे करबे, ये आवत सही हो, साथ ही ना होए। बाबू। कहत रहा, बाबू अपने मन के चला, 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 एक दिन का ये दोनों जने अब उधर कटक बोल चुके लेता हूँ, तो हमारे आपको सुने नहीं जाएगी। हमार बिटिया आई जाए, तो बिहान उहो के दुर्गत होए। दुर्गत कहा था? हाथ जोड़त ही। अब कृपा अपने सबके घरे जात जा। अब जौन हँसी हँसारत होइगे, ओकर गलती क्षमा माफी चाहिए। अच्छा परिवार है, अच्छा घर है, जानता है? ठीक ठाक अब है। जा, जा, बस लेकिन इतना तो देख लीजिए। अरे, हम आओ, अब जा भाई। चला, हमका जा दे। भौजी, चला। ना, तू जा। तो का ना दिखा, ए, हमका का लिए? तू चला, तू, मारे तू चला, तू उल्टी जा गया। चला। कहाँ हमका भी जाए, जा तू। जा पे बियाह कर ले, लिया जा, जगह मन का। चला बाबू, चला, चला। चला भैया, चला। बियाह जाती है, साले खाना बनावा, सब काम खोल देते ही। ये बतावा, तू, ये सहूर, ये सहूर तोरे, ये सहूर रे, ये सहूर रे। बाबू, एक ज्यादा पढ़ाई लिखाई ना, एक बुद्धि मोट हो गई। मारते ना, मारते ना, जितना मारे तो मारा, ना हो बियाह। आज के बाद। अब लोग वही। देखुआ दुआरे बुलाए ना बाबू, अब ठीक घर में बेइज्जती करा। बेइज्जती करो। कौन साला ढाका बा ओकर? बेइज्जती करो, हम बेइज्जती करो। कहाँ? बेइज्जती करो भाई, यार ना करो। काहे बेइज्जत करो? बेइज्जती करो भाई, बियाह बनता है। हाँ। इज्जत ये है। अब तो भाई हम तो काम हट गया। सब भैया, कल बात हमारा बियाह तोड़वावा तो तू हट जा। हट जा। ये बेटा, यो साला इज्जत बेइज्जती करवा के हम कहा दे सारे गड़ैया। चल से मारे लड़के छोड़ दे, चल, चल, चल। ए, अनुज है, कहीं दिन छोड़ दे हमरे बेटवा का। हैं? सब जने कारण से ना करा। अरे भाई, दोबारा बोल, ना, ना होए, ना होए। बेइज्जती होए। इनका, भैया, घर से। भैया, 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 जा, जा। कुछ ना कर, जा भाई, भैया। हाँ। मंगलसूत्र ये, जा, भाग, भाग। ये पहना ओढ़ा, जा, जा, भाग, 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 भाग। सार, मारे। सारी करम माता हर आप लोग। अच्छा, बोलू जी ना। तू जिन बोले। हाँ। चार मनई दुआरे बोला के बेइज्जती करावत है। ले हमार सोने का मंगलसूत्र बनवा के लाइ दे, सुलगा दे यार। बनवा दे। हमार बेटा चचुरो पकड़ के धइक नचाता, मैं कुछ नहीं सुनाई देबे, कोई नहीं देबे। सारे का गाँव में दिखाई देब हम। गाँव ना दिखाई देबे। हाँ। अब तू ही इनका पौबे खियोबे का बता देता ही। चलो, राज सारे जा, जा। तो सार निकल जा, चला जाए बस। हम सोच रहे कि बियाह उनके सर कलगवा दी तो अपन हाथ कमा। अरे का बियाह सर करे, कर दिया घरे रे। हाँ। अपने घरे जरूरत ना दोनों बा। सार वही रहा, वही रहा। और लात घूसा खाए। अच्छा भाई, बियाह तू करावे या करावे, लेकिन अब दुआरे अगर देखुआ रह गया ना, फूंक दे घर दुआर, हमहू चली जात हैं। करा बियाह गमन दोनों। ना, अब इस साल की तो भगाई ले। कम से कम जौन आटे, सब देखुआ रहे होइहैं, हाँ। यह ड्रामा सबके साथे करत, यह ड्रामा। एक आराम से। जिंदगी में बियाह ना होई। दिमाग खराब है। नुकसान किया है कि मारे है। देखा कितना नुकसान कर दिया। कितना नुकसान किया है। हाँ? हमरे ये लाख का खटिया, अब हाँ। देखा मंगलसूत्र हमार तोड़ डान बनवा के देहा तू। आइए देखो, ऐसे देख देख लौट जाइए। और चार मनई का सारे में बियाह है होई। कहा, हमारे भैया मारन, चला, का बोले? चला, जाए। जाते, ओकर सारे के हाथ जाते, बिना मारे और नोच मारा बापू।